अर्जुन भाई। हाँ भाई। अब चिल्लर कमाई बंद। हाँ। अब मोटी कमाई कही है। एकदम। मोटी कमाई कही है बस। माई, ए माई। माई। अरे, ई तो दादा हैं। का भैया? दादा, ठीक दादा। अच्छा, भीख मांगत है, भीख मांगत है। बैठे। Oh, no, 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 no. बहुत परेशान है भैया। का बताई चच्चा, एक साल होइ गए चच्चा, बहुत भूख लाग बा दादा, खाए के कहूँ ना मिला बा। तो भैया? झूठ ना बोलते दादा, हमें 1.5 साल हुए, एक अन्न ना पाई खाए का। 1.5 साल? हाँ। ओहो, तोहरे सबका जबरवार चीज चाहबो करी। हाँ चाचा, कुछ खिया दे जबरवार है। थरिया ला है? हाँ। हाँ चाचा। भैया ने खाली पानी पिया किहा, बाकी खाई जरूरत तोहे सबका जिंदगी में न परे, बुढ़ाई के मर जाए, खाली पानी पिए में न चूक्या, ठीक बा? जा। Oh, no, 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 no. अरे बतावा, बड़वा सा साहब भीख मांगे आना रे, कहूँ जाता चार जनक धान बैठाए होते ना सीजन में, तब 1500 कमाता, सारे 1.5 साल से ना खाए। अब नहीं है सारे लौट जिंदगी दोबारा मेरे घरे।